अरे बाप रे दादा, बहुत गर्मी है। यहाँ परा सोवत है चूतिवा। अरे, नीचे, उठ रे। यार, ये लाकर खराब है यार, लाक खराब है, दिक्कत हुई यार। लाक करो। लाक करो तब वो सारे। ए, रे, अबे, उठ, उठ, उठ रे। अरे उठ रे, उठ रे, उठ, उठ। अरे यार, उठ, उठ, भैया, उठ, दबाइ दे, का करत हो यार? दबाइ दे, उठ। का करत हो? सोवे दो यार। उठ, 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 ना खाया हो तो जा, यार। अस्की ले आओ रे, जा, अस्की ले आओ। दू ठो अस्की ले आओ रे। अरे, अरे, दू ठो अस्की ले आओ, जा। कहाँ दू ठो अस्की ले आओ। एमा बास लगाइ दे मोटरसाइकिल में, हाँ, दू ठो अस्की ले आओ, जा। सोवे ना, जा, जा। जब देखो तब जा, हमें बताइ दी, दे दी। या, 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 मरत है, या। बास लगाइ दो, पता नहीं का कर। ए, रात भर जागो, पिक्चर देखो, हैं? बास लगाइ दो, फलाना, हाँ। करिए। उतना पैसा पाओ तो कम से कम उन्हें लगवाइ पाओ तो लकड़वा। काहे लगवाइ ली? जब बांस से काम चल जाता तो काहे लाकर लगवाइ ली? बांस लगाइ दो, फलाना, हाँ। पता नहीं का करा। ना लगवाई ना, तो चोर तुरंत गायब कइ दे। और ले जाए दो तो हमारो। आँखी में से काजर काढ़ लेते हैं चोर से, ना उठाए ले जाते हैं। हाँ, अस्की ले आओ, ये ले आओ। जाओ, जाओ, लेके आओ, अस्की लाओ। ए भैया, सुकई घर ये हुआ है? क्या, क्या? सुकई, सुकई। हाँ भैया, हाँ। अच्छा, अच्छा। का भवा? अरे, एक ठो भैंस वही खड़ी ही, तो अब तोहरे हुआ? हाँ, बैठाओ। बेचत हो? बैठो, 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 रुको भाई, रुको, रुको। चल लाओ। बैठो। ए दादा, बड़ी तेज परेशानी है बाबू, ये गाँव में हियाँ। परेशान होइ गए हम। ले, ले, बैठाओ। बैठा, बैठा। कहाँ से आए हो? अरे बाबू, आए नहीं, तुलसीपुर बलरामपुर के लगा। अच्छा, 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 अच्छा। तो भैंस लेवे रहा, तो देखेन तोहार भैंस। हाँ। तो सुधियान तो हम कहन लाओ ले ली। नहीं, बहुत बढ़िया कियो भैया, ले भैवा तनी गाहे आई जाए। अच्छा, अच्छा। हाँ, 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 तो फिर तो भैवा बेची कि अपना नहीं, बेचो? बेचक हम आई। अच्छा। बेचब हम आई, अरे गवा है तनी अस्की ला। अच्छा, हाँ, पुछियाही के चक्कर में हो। नहीं, पुछियाही के चक्कर। वही देहन ना, वही नहीं ना, अस्की ले आओ फलान। लागत है बरदेखुआ तो ना आया है। चल। अरे। पाई जाई बाबू, कुछ पाई जाई। दोस्त, समझ गए, समझ गए। कुछ करत वरत ना है ना, तो तनी पाई जाई तो। पुछियाही के चक्कर में हो। आई जाए तो बाबू। अरे भैया, आएगा, आएगा। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते का। अच्छा, ये नहीं हुआ का? हाँ, ये नहीं हुआ। अच्छा, छोट भाई हमार। अच्छा। तो का लेबो देबो भाई, का लेन देन के? अरे लेब देब कुछ ना यार, बस तू एक जोड़ा में विदा कइ दियो, हम लइके चला अइबे, चाही कुछ ना। ई का हो? ई का रे? अरे दहेज नहीं मांगी था और का यार? तो दहेज कहाँ से आइ गए वहाँ? मने पागल वागल तो ना है यार? अरे भैंस खरीदे आए हैं। एकदम पागल है वाला। बतावे के चाहिए यार भैया, तो बतावे का करत है यार? तुरंते बेले हो हुआ भैया कि कितना देबा का, कुछ ना चाहिए हमें। ए भैया। ये तो हम थुकुक लगा के पहले से आन ना कि पसंद कर ले हैं, बताओ दे भाई से ले आए हैं। हमें बताओ यार। बतावत है भाई। कौन मेरा यार? भैया, भैंसा बेचक है, बेचक है। हाँ। जब लेक होई तो आयो। अच्छा, ठीक है, ठीक, ठीक भैया। अच्छा, जय राम जी की। चल भैया, पहुँच गवा। सुकई घर आए भैया? हाँ भैया, मैं ही सुकई हुई। राम राम भैया, राम राम। राम राम राम, पहचाने ना है भैया? अरे महादेव। महादेव? हाँ। अच्छा, अच्छा, बैठो। अरे, अरे छोटुआ, नीचा। कुर्सी ला रे। का भैया, कौने काम में आया हो? अरे वही लड़का को देखे आए। लड़का को देख रहा? हाँ। अरे नीचा रे, कुर्सी ला रे। बैठो, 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 बैठो भैया, मंगाई थे तो कुर्सी। अच्छा, मंगाई। बैठो, बैठो। अरे बरदेखुआ आए थे, मंगाई थे, मंगाई थे, जल्दी आओ रे। रख, रख। कुर्सी धरो, कुर्सी धरो, कुर्सी धरो। बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो। डर मत, डर मत। बैठो, बैठो, बैठो। बरदेखुआ रे, बैठो। अरे खुश रहा, खुश रहा भाई। खुश रहा, खुश रहा। जबरदस्ती पकड़ावे लागत, ना जान ना पहचान। और बताओ भैया। और सब बढ़िया है। सब बढ़िया है? हाँ। तब नहीं हुए? ये नहीं हुए, ये नहीं हुआ है, ये दुलरू भाई हुए हमारे। हाँ, हाँ, हाँ। तो एक काम करा जाए, हाँ। आज रुको सब भाई, हाँ। और बढ़िया से भोजन बनाए, हाँ। भोजन पाओ सब लोग, हाँ। आए, आराम से सो, ठीक। ओकरे बाद फिर रात में बातचीत हो जाए, कैसे का लेन देन, हाँ। बिटिया के बियाह में लेन देन, थका हो, जम्हाई आवत है, थका हो का है। हाँ। ए, अरे, ऐसा करो। चल के आवा का इतना दूर से। अच्छा, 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 अच्छा। तो तनी पहुना गाड़ी में बात कर लो। अरे यार, कैसन नातेदार के ले आए भैया? ये तो यार गड़िया में बास करे कहा था? यहाँ से निकल लेना भैया। नहीं तो गाड़ी में बास हो जाए। हाँ, निकल अच्छा ले। भैया, बातचीत हो गया है ना? हाँ। अरे अब का, अरे अब बाद में। अरे काहे? अरे अब बाद में। अरे रुका, भैया। अरे काहे भैया? नहीं भैया। नहीं भैया, नहीं। भैया, जाए थे, जाए थे भैया। अरे, अरे जा। अरे जाए थे भैया। जा तो पहुना रे। अरे, अरे भैया। अरे बाप। हाँ, ला, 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 बड़ा है बात। अरे छोड़। छोट हो तो चलेंगे, इतना बड़ा बांस है भैया। ना, कुछ ना होई। भाग, भाग ना भैया, भाग भाई, भाग। नहीं, फिर गले, गले, गले। अरे भैया, अरे, अरे भैया, अरे, अरे, बस वाला। अरे छोट हो तो छोट है, इतना बड़ा बांस है। बहुत बड़ा है। अरे तो कहाँ हो भैया? डराओ ना, कुछ ना होई यार, एकदम अरे पार हो जाई। अरे भाई, अरे, अरे। अरे पार हो जाई। अरे काहे डरात है? चल भैया, ले, चल भैया, ए, गई, चल भैया, ले, बहुत चबिया, चबिया का यार? अरे मोटरसाइकिल में लगावे का यार। हाँ? बसवा, बसवा मोटरसाइकिल में लगावे का है। चोरी बहुत होता है मेरे गाँव में। अरे बाप। हाँ, एका लाग गई तो अब चोर वोर ना होई, है चोरे कोई होइगा भैया। हमारा तो दिल के धड़कन तेज हो गया। अरे महाराज, खड़खड़ाई कि नहीं खड़खड़ाई? चोरवे जब अरे बाप रे। तू का जाने रहे? क्या वो समझ गए रहे? अरे यार, अरे तू सब महाराज, कौन मेरे इंसान हो? यार, गजब कहानी है। मने बस देखो के साथे ऐसन कराती हम सब, हैं? अरे, भेड़हा निहाय सोचत रहे कुछ अलग है। जय महाराज, चलो, चलो, हालत चलो। हमार तो खराब।